हाँ, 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 जवन तू कहबो उहे होई। हाँ, हाँ, ठीक है। का करत हो तिलगना? कुछो नाहीं, बैठी है, नहीं है। अच्छा, अच्छा। कहना आज करउआ रहा। हाँ, तो? तो कवन कवन सामान ले आई? अब धोती जानित है, और थरिया लावे के रहत है, डली वली है, रहत है सेनुर ओनुर, और जौन कहो जौन ले आई। हम ई करवा सरवा भूखी नाय रहब। ई काहे? वैसे मनाए रहत बा। मने 10 साल शादी भय होइगा, 10 साल से रहत हो, आज नाय रहबो, का बात है? अरे हमार मन नाय कहत तो नाय रहब। तोहार मन अपने मन के तू रहबो भाई, तोहार मन काहे नाय कहत है? अभी हमें तो बताओ का? कि 6 महीना होइ गए, ना तै माथे में सेनुर भर, और ना हाथे में चुरिया पहिर दिया, हाथ दिया, गोड़वा देखी रे, या देखो। देखो। पहलवा का भय? नाय मन कहत हमार पहने के तो नाय पहनी तो और का। और बिछुआ का भय, रकम रकम के बिछुआ धरा है। हम नहीं खोई तब तो करकट ठाने रहबो कि ई चाही, ऊ चाही, वो पहिरे को तो कुछ पहिरते नहीं हो। हमें ना निक लागत, हम नाय पहिनब। तोहे का निक लागत है? बिल्कुल कचाई गए हम तोहे लेके, यकीन मान लियो। कचाए जाबे करबो। जीव के जब से शादी किहन, जीव के बवाल अपने पाल लिहन। का करे करे रहा तब? तब तो लबलबान रहे कि कई लियो, कई लियो। अरे तब के नाई शादी ब्याह करत है? तोहरे घर जब परपंच ही मेहरारू मिल जात ही ना, तब ऐसे हुअत है। हाँ, हाँ, दूसरे के वो चक्कर चलत है तो परपंच ही लगबे करब। चक्कर चलत है? नहीं। बहुत चक्कर वाली है। ना कहियो लाली लगाओ, आँखें में तो है काजल लगा लिया करो। कुछ करियो तू एको चीज? हम नाय लगइबे, हमार जब मन कही तब लगाई। तू खाली यह जानत ही हो, कुचुर कुचुर बात काटे कि एक बात कहा है मरद तो तीन बात पियलो वही मा, और तू दूसर चीज नाय जानती हो। अब तो बेकार लगबे करी। जाओ तू जहाँ जात हो। हाँ, जिंदे बैठा न खूंटा घात, और पहले तू मार डारी हूँ मैं। देखत हो जा, का कहत होई? का कहत होई, का? तब मने मर्दे के सिंगार, उ मेहरारू का करे, जौन है, ई कुल पहिरत ही, चुरिया और सेनुर, मेकअप करत ही, का खती करत ही? मर्दे खती तो करत ही। करत होई, तो का मतलब हम तोरे लिए मर गया? खतरा हिल के आनी कहा भेटाई गयो तू हम्मे। अरे कुकुर बिलार का इलाज तो नीक रहा। तो कई लिए कर हम। कहाँ रही? ये गए रहन गोबर फेंके। अच्छा, ना घरा गए ना तो हम देखे ना, तुमके के जाने खेतवा में हुए। नाही तो है, हाँ, आए रहन गोबर फेंके। तूहू यह गोबर और यह कुल करत करत तहार जिंदगी नाश हो जाई। अरे तब का करी, करे के पड़ी ना। बाज गई हियाँ आए के पता नहीं कौन मेर के। हाँ। और जोन वो बतिया बताए ना, वो पा का अमल करबो कि ना? अरे मार के वो उन्हों जीव कच्चा करे ही एकदम से। का कहा थे? अरे यार, इनाज कहत रहे करवा चौथ भूखी रहबू कि नाई, कहत रहे कि मने तब करवा चौथ उनके लिए भूखी रहबो, तब भैया हमार साथ छोड़ दियो, ठीक है? तो हम तो कहे ना कि हम नाई रहबे। कही है? हाँ, हम कहे ना हम नाई रहब। अब देखो, काला काला है, बुढ़ायल बुढ़ायल, अब ओकरे लिए तू भूखी रहबो। अरे धस ना गई तू चुल्लू पानी में यहाँ। बताओ, यह गई रहा गोबर फेंके, यह मेर हाथ गोड़ तहार ठिकात है? अरे तब का करी, मजबूरी है ना, करे के पड़ी, लेकिन भूखी तो नाई रहब अब की, चाहे जौन होई। ना भूखी रहो। हाँ। अगर तहार इच्छा हो तो हमरे लिए भूखी रहो तू। अब बताई का करो? का? जैसे हमार तहार तो शादी भवा नाई है। हाँ, तो वो तो है। वैसे दिना भर खनवा ना खाबो। हाँ। हाँ, और रतिया के चुप्पे से जल ले जायो और थोड़े पूज लिहो बिलान दास के नाव से। अच्छा ठीक बा, लेकिन वह जान पइहें तब? बा, कुछ नाई जान पइहें भाई, कह दियो पेट पिरात है और का, नाई खाबे आज खाना। हाँ, ई सही है। तब अब बहुत दिन होइगा, अइबो नाई किहू। अब तू वैसे तो चाय पानी पियाई दी तू है। वाह, वैसे होटल अब जौन हमार दोसवा खोले है। हाँ, हो, ऊ। हाँ। अच्छा, आइब कहियो। बा, कहियो तू कहत ही यहाँ, रोजे हम सोचित है आओ तो तू कहियो के बात करत ही। अब रोज कहाँ आए पाएब? तब आओ, गिफ्ट ये ले दी कुछ। अब राती के भूखी रह, तब राती के लेके आयो। हाँ, राती के, मतलब, वो हाँ। बहुत बढ़िया चीज बताई तू। और रतिया के वही घर के पीछे आओ, बस हम गिफ्ट दे देब, चली जाओ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा। अब कहूँ बात लीक ना हुए। हाँ, एक तो हमार व्यवहारी आदमी, वो हमें दिल से पूजत है। हाँ। आज कहत रहे कि मने 6 महीने से देखी तो कुछ लगाई थी, उगाई थी नाई। नाहीं तो ना लगाए कुछ। अरे वो मेहरारू तुहे मानत है, हम तुहे अबहीं एकदम से जान लो माल मानित है, और कुछ ना है। ठीक है? हाँ, तब जाइत है हम। ठीक बा, जाओ तब, आयो संझा का तब, राती के। सथवा हम ना चलबे, तू जाओ। हाँ, नहीं कहूँ वहीं बैठा हुए तब। अरे नाही, मने हम तोहरे मा त कौनो कमी पायन? पता ना हम केका पूजे रहन जौन तोहरे मेहरारू पाए गए। अच्छा बताओ, वही दिन मंदिरी पर तुहें देखे न केतना नीक लागत रही हो। आय? अरे भाई, 15 दिन भवा शादी तय भाई, तू हमें खरती करवा भूखी रहबो? वाह, का बताई हम, बहुत फिट मेहरारू हो तू। रुको तो करी थे। और चाचा, का हाल? बढ़िया, का करत हो बैठा? अरे अब का बताई, हमार मेहरारू का पता ना, बढ़िया मेहरारू पाए गए। अरे 15 ही दिन भवा है भाई सदिया के, और करवा भूखी हमें खरती। करवा भूखी? हाँ। अरे चाँद का टुकड़ा पाए गए चाचा, अब का हमहू एक ठो छछुंदर पाए गए गोबरा। हाँ। बिल्कुल तंग होन जाइत है। का भवा? अब की करवा भूखी हो रहा है, नाहीं कहा थी। ए तो उन्हें हमें नाय करे लायक रहा। अब बताओ हम का करी? अरे मानी तो तू अब मारी पीटी, तब नाई ठीक परत है। ना, ये सब बात गलत है। तब का करी अब बताओ? अब मानी थे हम तू काला हो, लेकिन ये हमें तो उन्हें नाय करे भरे के रहा। आखिर काला काला का बिचो में काला कहाँ बात आ जात है भाई? जब वो शादी की पसंद की तो वो हमें गोरहर करिए कौन बात है रे? का कही, हमें उन्हें नाय करे भरे के रहा। अब वो कहा थी बहुत समझाए। हाँ। ना गोड़े में पायल पहिरे, ना सेनुर भरे, बिल्कुल गोबरा बहुत अफसोस हम हमरे तो जीव का। सामान उमान दे आयन। कहाँ हो बिगाड़ू भैया? जय राम भैया। जय राम, जय राम। का हाल चाल? ठीक है। और गोबरा? ठीक है भैया। सार तू मिठाई हमें नाई खवाए, शादी तय होई गवा। अब का, चलो वही लागे खवाई दी। वही लागे, वही लागे, कल सुहाग रखते दी ना। खाए लो, खाए लो। अरे हम बहुत खुश हन, जौन ऐसन मेहरारू पाए गए हैं ना कि अब का बताई। नाही तो बढ़िया। का भो, कौनो मैटर रहा? इन्हीं चाचा के मेहरारू कुछ बिगड़ी ही। का भयो? बहुत बिगड़ायल ठहर के भाई। अरे तुहें हम्मे बतावे के चाहिए यार, आज तक एक बात नाहीं बताओ यार, इतना उठत बैठत। बे, का बताई, उ अबहीं 10 साल से रहत रही। हाँ। अब आज कहा थी कि हम भूखी उखी नाहीं रहब, जौन मना होए, चाहे जौन कह डारो। मने ई कौन उतीरा हुए भाई, शादी ब्याह है तो भूखी काहे न रही है वो? तब का करी जब नाहीं रहे कहा थी, ना सेनुर भरे माथे हम, ना पायल पहिरे, ना चूड़िया पहिरे, कुछ पहिरते वही नहीं। कनपटवा पर जाए के चार कनपटा मारो, शुद्ध हो जाए। बिरान दास भैया, तू जाओ फटकारो अपना। हमार नाहीं उचित बनत, मेहरारू इनके हुए। अब हम कुछ कह दी और दोनों जने बाद में यक हो जाए। यक तो हमरे हई हन भाई, हमें कहाँ दुविधा है? तो उ तो यक रहबे करबो भाई, दिनम ना रहबो तो रतियम हो जाबो यक। वहाँ थी, हर चीज करत ही भाई। तब काहे कौनो चीज के दिक्कत ना है, अब वो पता नहीं का ओकरे मन में है भाई, जान थोड़ी मिलत है। अब भाई हम तो भाई कुंवारा हैं, ना शादी ना शुदा, हमें तो कोनो भाई मेहरारू बारे में पता ना है। ना भैया, लेकिन जाए भरे खाए, लेके जाओ इन्हें। हमार खास मनई होस भाई। अब खास तो होबे। तब अही तो कहते जाओ, इन्हें तो ये बढ़िया से अपने वहाँ समझाइए, पढ़ा लिखा है। जाई भाई यार, तोरे घरे हम का करे जाई, हम ना जावे। ना ठिकाई चाचा। अरे समझाए दे चल के, नहीं तो अरे कहवा मान जाए भैया। पढ़ा लिखा है, रकम रकम के बात ये करी हैं अब जाए बदिया। रकम के बात नहीं, जैसे हमार होके जमत है। अरे लंगोटिया यार हुई। तब? हाँ। साथ है, एक दांते काटे रोटी खाई। तब तो गलईपन करत हो कि ना? अच्छा ठीक है, चला चली थे। तो तोरो मेहररुआ मतलब जैसे या देखो, या फोनवा आवत है वही के। अच्छा, काटी, काटी तनी भर। सरियानी मेहरारू गोबरा पाई से यार। अब बाद में करी थे। हाँ, ठीक। ला दुई बात बतवा ली। अब तू का अपन मेहरारू नाहीं संभार पावत हो, ओकरे मेहरारू भी नवा नवा ही। अच्छा, ई बताओ रे, तब बतवाए नहीं कुछ कहत रही? करवा रो भूखी मैं करती। करवा? तब? अरे भाई, सदियों नाहीं भाई, करवा। अब बताओ, इनके 15 साल हुई के शादी। हमसे ना होकारी भराओ भाई, बहुत हमें खटका होका लेके। वो चाहे भूखी रहे, चाहे ना रहे, उससे हमसे का मतलब है? हमारे एक ठो ही अघान है। अब हम दुनिया के नाई परपंच देख पाई भाई, अपने मा बिल्कुल डिस्टर्ब रहित है। ये बताओ, तब जात रहन बाजारी, चली घरा की जाई? चला जाई। नहीं, चलते हैं, समझाए दे भाई। समझाए दी? हो सकत है तोर कहवा मान जाए। चलो। आओ। हम हो चली चाचा? नहीं, तू का करे जाबो? ठीक है, तब जाओ। गोबरा कौन काम है? अरे, बढ़िया समझाओ भैया बिलान दास। ठीक। फिट से। आई बे ना आए रहन वैसे, लेकिन अरे यार, इतना खास मनई हो चला तो कोनो बेजा होई गए। तोहरे इतना हम कोई जानित ना है दोस्तवा, जान तोहरे लिए कुर्बान है। तब तो चलाए ना, हम ई मेहररुआ परपंच में ना आई परी तोरी थे क्यों के। दिल लगनी रे, दिल लगनी, दिन भर वही मोबाइल में हली रहा थी भाई। बैठो, बैठो, बैठो। का बुलायो है? बुलाने आते कुछ कहा था, सुन लियो का। भौजी, तू इनके बात नाहीं मानत हो कहा? काव नाहीं मानेन है? नाहीं, वही बगिया मिले, गोड़ पकड़ के भुक्कार छोड़ के रोवे लागी। कहाँ रोत रहन यार बिलांता, तू बेसी बात काहे हमरे घरा बतवात हो? हम जौन कही उतना सुनू ना, हियाँ बताई। मने तो हम रोए नहीं तो तू रोए। अरे यार, तू सुनबो, इसे ही बो। आओ। यसे कहन है रोवे कहीं, थोड़ी दरियत खा जाती। नहीं, प्यार बहुत करत ही हमसे ना, तब रोई बात सुनी, तभी कही, "अच्छा, अरे नहीं, यार, ठीक है।" जौन कही थे, जौन करो। देखो यार, हमरे मन के कुछ बात कहो यार, अनचक अच्छा, ठीक है। हाँ। रोए जात रही। हाँ। लेकिन हम रोए नाई। नाई, ई ठीक करा। काहे के रोए जात रहे? अब बताओ, करवा आवे वाला है, तू कहा तू कि हम भूखे न रहबे, ई कोनो उतीरा होत तहार? हम नाई रहब, हमार मन नाई कहत। नाही, हमें नाई ठिकात है, पति हुए, पतिव्रता बनाओ, ठीक है? अपने कल्चर के ध्यान दियो, संस्कृति के ध्यान दियो। अब पूछो तो है, सेनुरवा काहे नहीं भरत ही? नहीं, सेनुर के जैसे नाई लगावत ही, तो चलाऊ है। काहे चलाऊ है? मॉडलिंग जमाना। मर जात है हमारा, तब सेनुर नाई भरत ही मेहरारू। अब हम जिंदा हन। अब उतना हमें नाई पता है, काहे से कि हम हमें तो पता है। रणुआ हन। सब सारी बात हमार दादा बताई ना हमें। हाँ। चलो ठीक है, हम समझाए दी थे, कुल करी। देखो, सेनुर लगावा करो, और थोड़े काजल लगा लिया करो, लाली पक्का लगाओ एकदम, खूब गाढ़ा गाढ़ा। और बिछिया पहन लिया करो, पायल। बिछिया की बिछुआ रे? बिछिया अब कहा थे भाई? चल भाई, हाँ। हाँ, बिछुआ। वह बिछुआ, हाँ। बिछुआ पहन लियो, पायल पहन लियो, चूड़िया जरूर पहन लिया करो। समझ गई हो? हाँ, समझ गया, लेकिन हम लगाए बगाए नहीं। अब पूछो, ये देखो रही है। तोर गोड़वा पकड़ ली हम, मान जा कहा, काहे ते हमरे जूके खैयत के आई भाई? हम तोहरे घरे 8 तारीख से आइब ना, मेहरारू गोड़ पकड़बो, इज्जत अच्छा, का करी ना पकड़ी? अब इतना सब सुघर मेहरारू छोड़हु क्यों नाई कहा थे भाई, हम का करी? यस मिली है? नहीं, मिली है तो ना। तब सतुआ पिसान बान हेरा बिलान दास नाई पाई भाई। भले जूके खैयत रहते मगर रतिया कहर खैयत संकट कट जात है। अब हमरे देलहो तनी भर जीत बरन रहा। हाँ। अब सारे पूछत ना है, अब मरी थे का करी? अरे तब अब तो भाई कुदरती दियन हुए, का करबो? तनिके भर दगवा है आई। तो पेंट लांग मार लियो। अरे पेंट से नाई ठिकाई भाई, फिर छूट जाई। तो जैसे सदिया देखा था तो पेंट या उतरवा के देखा था। रह गयो बौरा। नहात रहे नदिया पा, एक ठो दुश्मन रहा देख लीस। यह मतलब, ऊ जनाए दियत होई भाई, आजकल ही कोई चाहत ना है बिलान दास कि कोई भला हो जाए। देखो भाई, ओका बतवाओ ना, हमरे बहुत दुख होए लाग, अब हम रोए होए लाग, पूछो मानिन कि ना है। का कहती रे? ना, हम नाई रहबे। नाई रही है? नाई रह जाओ, अरे यह में नाई करा जात है भाई, तहार मर्द हुआ ये, यह में नाई करा जात है। नाही, हम नाई रहबे, दे कही देन ना तो हम नाई रहबे। कितना बार मना करें, लेकिन जाए गौवा में हल्ला पीटे थे कि नाई रही, नाई रही। हल्ला पीटी थे? अरे वहू मन हुए आज तक रहर रही। अरे हमार कहियो खोपड़ी सनका तो वही तो डुग्गी पीटी थे, हम तुहे पीटब भुलाए जाब। नाही, हाथ ना लगा, हाँ। हाथ ना लगा मेहरारू, हाथ ना लगावा जात है। अपने मूड़े फम चढ़ा लेन बिलान दास, कुकुरे के पादब बनरे के छींक मेहरारू खोसब नाही नीक, हम एका लाइन जब से अपने सर पर बैठा लिहन, अब नाई उतरत ही, बताओ का करी। रोज हाथी का दिया रहा गलाए दी जब से आई, रोज खई ठाने रहती। नहीं, मेहरारू करकच बहुत खराब होत है, हम जानी थे। नहीं खराब होता है? ये मिला आदमी जान चला जाई भाई, मेहरारू करकच सुन के। तब? अबे हम ही हन, अबे कोनो बात सोच ली कि पहले हमें मरा घोषित कर दी, तब जाई कहूँ नदी नारा ले ली, तब का होई? हम तो चाहता है कि मरी जाओ। का कहे? कुछो नाहीं कहे। नाहीं, कुछ हम सही बात बोली ही भाई। नाहीं, का नाहीं, कहे रे? कुछो नाहीं हो। हम कुछो नाहीं कहन है। कुछो नाहीं कही हुआ? ज्यादा सुनाई पड़े लाग बा ना, अरे, हे बगले बैठन, कनों लुकड़ी पेले हन हम। भाई, लड़े को हमरे सामने तो भाग जाई कहो। अरे, हम समझावे, समझावे दे भाई। हम अपने दोनों मिला मा ई नाहीं सोच रहन कि बिलांदा दुर्भियो हो जाए भाई। तो उहे तो हम सलटावे आयन। मगर ई दुर्भियो करा चाहत ही। नाहीं, एहमे नाहीं होई। और तुम भाई ऐसे बैठो। काहे ऐसे उछिन तो कौन अंतर है भाई? बैठो भाई, जैसे ठीक नाहीं परत है, तनी भाई। हेलो, बैठा हन। हाँ, इतना दूरी बनाए बैठा जात है। तो रह जाओ, ई हमरे कहो मान लियो। हम नाहीं रहबे। का बताई हाल? अब भाई, अब बहुत मोहाइत है बिलांदा, सकिन मान लियो, जरा ज्यादा हम मानित है। हाँ। नहीं, हम उठा के सोटा आप नहीं काढ़ी थी, कायदा। अघाए जाती न हूँ। नहीं, नहीं, मारे वारे, हाँ। जेल वेल हो जाई, तब काटे के परी, तब नाहीं ठीक परी। अरे, वो जेल काटब ठीक है भाई। हाँ। ई करकचवा हमरे जरत पूछो का बीतत है। अब भाई सबके मनसा रहत है कि मेरे अब सुबेरे से दोपहर होई गए। हाँ। अब वही खाना नहीं खाएन है। अब आयन घरे ना खाना खाए के नाव लिहिस। हम तोहरे प्यार के ताकत ही लागे जान गए एक चीज से। हाँ। कपड़ा देखो। अब हाँ, ये देखो। मैच खात है। जय कपड़ा देखो। हाँ, यक्का कलर लाइट है। हाँ। हाँ, कि प्यार मोहब्बत बाढ़ है। बाढ़ है। और राती के जब खाना खाए बैठी था, अपने में से चाहे कई कवर खवा दिया भो। कि जुठवा खाए रहते नहीं, मोहब्बतिया और जरा लागे है मेरे माँ। अब मैं रकम रकम के मेर मिठाई लाए खवाइत है। तोहरे में नाई कसर है भाई। मगर अब उ के जानी का ओकरे मन मा बैठा है, कुछ दिमाग मा ना आवत है भाई। अरे हमार चलत, मैं तो जहर दे दी। का दे देबे? अस नहीं भौजी, अस नहीं बोला जात है। का दे देबे? अरे वैसे मजाक कइ दीनी हो। आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। अब तू हित मनई बैठा हो दोस्त, हाँ। तोहार मुँह देखित है। नाई तो अब बहिन के जौन हाल करी कि नहू जनती। एक बात जाने रहो। जैसे तू के जाने बैठा हो, इसी तो संकोच करत हुए, तो घर में जाई समझाई दी बढ़िया से। हम्मे पहाड़ा न पढ़ाओ बिलान दास, हमार नाव बिगाड़ू है, हम बहुत होशियार हन, मेहरारू हमार, और तू घर में जाके हमरे समझाइबो? हमरे इज्जत उज्जत नाई है कुछ। तही का हमरे ऊपर नाई विश्वास है? नाई तो विश्वास है तो, मगर एक बात जाने ना, बस, ट्रेन, लड़की, हेकै तीन मैटर लेके विश्वास अपने बाप पर नाई करा जात है। तोहार हमार जमत है, दिली दोस्ती है, जानित है। अच्छा। मगर अभी कहो मेहरारू लगा छोड़ दी तुम्हारे अकेले, तभी कौने पर नाम लिखा है भाई? जय राम भैया, जाइत है, बेइज्जत नहीं, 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 हम नहीं समझे, हम जाइत है। अरे मान जा भाई, कहा? हमें समझो ही ना है, हमें ना समझाओ। अरे यार, तो मेहरारू बैठ ऐसी बताई, तोरो अबहीं शादी ब्याह नाई भवा है, देख मेहरारू हमार कहाँ से होई जब जीत बरन होई गे भाई, हमार कहाँ से होई? होई, टेंशन ना ले, मगर ई छिपाए राखे वाला चीज है, दौलत होई जाए तोहरे तो सर झुकाई चलो, सुघर मेहरारू पाई जाओ तो उन्हें पर्दम रखो, कोई नजर ना लागे पावे। अरे यार, तो 2 मिनट जाए बतवाए ली यार, तो कुछ हो जात भाई। नाही तो बांडे ना ठिकाई तो सवा। हाँ, अब ही मुँह कहो जौन कहे खुए। के जाने मुँह कोनो संकोच करत हो, बाड़वा ले जाई तो ढंग के समझाई दी। नहीं, यही कहो सुनत ही। चलित भैया, जय राम जी। होका बलाए लायन हमार हित में नहीं रहा, ओहू के सामने तू हमार इज्जत ले लिहू, ओहू कहा नहीं मानियो। तू तो इज्जत ले ले। वो लंगोटिया दोस्त हुए हमार, बहुत जिंदगी भर बैठा है, शादी ब्याह तो नहीं भरा, जब से हमरे साथे वो घूमत टहरत है। तबो तो बेइज्जत कइके भगाए दे हो। आखिर कौनो चीज अगर तैका जरूरत है तो कहो ले आई, मगर हमार कहवा मान जा। कहा थी हम नाई रहब तो नाई रहब, कुछ भी हुए। हमरे जेरक नरक ना करो। तोरे जेरक नरक किहान कि हमरे जेरक तू किहाई हो? का हम कह दे हैं? यह जरा कस दाब दी चली जाओ तो बस छुट्टी हो जाए तोहार। कर कचही क्या नहीं कहा हम हरामिन तुम्हें पाई ज्ञान अपना आया घरे द्वारे जाए थे मना हो जहाँ। रहो तो क्या लाए? हरामिन कहूँ। अरे नाही, ऐसे कैसे परदेस चला जाबो तू? कैसे रहबे हम? नाही, परेशान ना हो। अच्छा, अच्छा। जायो ना कहूँ। का करत हिउ? हियाँ ला मोबाइलिया। हर घड़ी मोबाइलिया में घुसरे रहत हिउ। घरे हिया रही थे, हियाँ आइबो कोठवा में बैठ बतवात हिउ। मोबाइलिया है लाओ। कहाँ दे मोबाइलिया? दियो, काम बा। काम बा, काम बा। अब तुहे बताए थे आज रुकी रहो तू, बहुत मूड पे चढ़े लिया थे। कैसे बतवा रही रे? वो हमरे अम्मा हियाँ से फोन आए रहा। अम्मा हियाँ से आए रहा? तो अम्मा हियाँ घरा नहीं बतवा पाई रहा, अम्मा जब रही तो हार। आए रे निकंडी निकारत ही बतियाई लिहन। रुकी रहा, अब तोहार मजा निकारब हम। हमार नाव बिगाड़ू, हम एका रिकॉर्डिंग पर लगाए रहन, अब्बे तोहार जमन गाड़ा उखाड़ा है, सब अब्बे क्लियर हुअन जात। जाइत हमरो ही, अब पता लागी तुहें। अरे बाप, अब का होई? अब तो मार जाबे पक्का है। काली अब आप जिए ना देई। हेलो, हाँ ठीक है बाबू, अपने बताओ। नाय, नाय, हवा, अरे एसिया चलत है, वही खवैया हुआ है, रूम में बैठा रहन। अरे शादी तय हो गई, तब से हमार किस्मत सुझाए गए। बस, बस, फिट है, अपने सब बताओ। ई का रे फांसी लगावे जात ही? रुको, करी था बाबू अब्बे। का हो चाचा? क्या सारे हो? यस, तोरे सबका नाई कहूँ, कहूँ सरियारी जगह बैठ बतवाते, बतवात रहे हो तब। का भा बताओ? हेरत हेरत ही का आयन है गोबरा। हाँ। कब बनाई से है? ई दुल्हनिया के हमरे फोनवा हुए। तो पता नहीं कहाँ वो अनचक पंचा पूरा दिना कनवे मोबाइलिया लगाए रहा थी। तो हम का करे जाई बतवाए तोहरे दुल्हन से? अरे साले, तुम बतवाए कही थे कि मेरे दुल्हन से जाओ बतवाओ, है के देखो तो मेरे, हम कम पढ़ा लिखा हन। हाँ। तो देखो तो हम रिकॉर्डिंग पर का लगाए रहे। देखो कहाँ कहाँ बतुआन ही, तब हम बताई। ओके जीव काहे नहीं लागत है हमरे। रिकॉर्डिंग चालू करे रहे? हाँ, अरे बहुत पहले कइ दिया ना। वह, हाँ। हमें शक बैठल रहा गोबरा। ये तो बिलान 10 नंबर और कुल जगह में देखात है। रिकॉर्डिंग है हमरे? हाँ। बिलान 10वा के? या कुल लाइनिया से वही है। एक ठो याद है, नानी वानी कुछ लिखा है। नानी नाना छोड़। बिलान 10वा के नाव कैसे आइ गए हमें? अब पता नहीं, बहुत है याद है। या कुल लाइनिया से वही है, 10-10, 15-15 मिनट का है। हाँ। हाँ, ई रे बाप, 1.5 घंटा। एक लगातार बतुआन। तब? और बिलान 10वा तो लाइन हमार। हाँ। ई बप्पई। रुका रहो, लाओ सुना जाए। नहीं, घर के बात हुआ, हम सुन लेबै। यह दाबे आई जाई, कौन दाबे आई? यह हुआ। यह दाबे बस काहे लागी कुल? रुक जा। जात हो तब? हाँ, अब ते जा। सुनाई देते हो। अच्छा, रहे दो, जाई। पता नहीं कहाँ मोबाइल लइके चला गए बाटे। जीव का एकदम नरक करे बाटे दहिजरक पूत। मोबाइल हमार दे दे, दहिजरक पूत नहीं का लइके चला आ गए रहा। मोबाइल दे दी? हाँ, दियो हमार मोबाइल। यक झापड़ मारब ना, आँखिया निकर जाई, बल्ले गिरी दूर। तोहार पूरा कारनामा हम जान पाएन। और दहिजरक पूत का कहती, कालीवा कहती न रे, जो सोझ है। कालीवा हमार तू नाव निकाल दिहू। बिलान 10 तोर कवन सेटिंग है रे? कौन बिलान दास? हम ना ए, अच्छा, दाब जब चली जाबो तू, अगर कवन बिलान दास करबो तो ई आधा आधा, डेढ़ डेढ़ घंटा दादा बतुआ रहे हो, हमसे दुई बात बतुआत फांसी लागत है उसे। सारे से तू 2-2 घंटा बतुआत हो, 1 घंटा बतुआत हो? बतुआए ले रहन एक दिन। एक दिन बतुआए लिहू रहा? तब का? काव काव बतुआए लिहू रहा? गोरहर मेहरारू जीव के काल हुअत ही, काल हुअत ही। हम तुहे लाइन जब्बे जान गयन, बहुत खतरहिल निकरी। तू नागिन ही हो, हमें खाए खातिर आयु रहा, और कुछ नहीं। डस लियब कही। डस लियब तो तुहूँ डस लियब कही हो। एक बात जाने रहे हो, हरामिन पता नहीं कहाँ बैठे रहे हो, तोरे भाई का बलाइत है, हम राखम नाई अब तुहें, बस जाने रहो कान खोल के। अब तू जाओ, तोहरे नसीब में जौन कुछ गोड़े लिखा रहा ना, उहे गोड़बो। ये तो भले करिया रहन, मगर कौनो चीज का तकलीफ तुहे नाई देख जा रहा हम मैं। ये तो चाहता रहन तू छोड़ दियो हमें। हाँ तो तू जाओ, राज करो हुआँ, दूसर भतार करो। करब तो। हाँ करो। तोरे से मेहरारू 365 बिगाड़ू लाइन लगाए दे हैं, भले करिया हैं। तब तो तुम्हें छोड़बे ही करे न है। हाँ, छोड़बे किहन, छोड़बे किहन है। की रहो, अब्बे, अब्बे चलो घर, हम तब हुरी थे तुम्हें, पल भर। की रहो। मरबो तो गोड़वा तुरवाए देब तोहार। हेलो, कहाँ हो भाई? हाँ, ऐसा है चिरौजी कि इज्जत से हमारे घरे चलाओ, बताई। है का अपने बहिन का लइ जाओ? बिल्कुल नाहीं, बिल्कुल नाहीं। अब तू बगैर आए नाहीं चली आजकल, नाहीं, यही लागे आओ तत्काल। गलती अइबो तब हियाँ अब तुम्हें पता लागी कौन गलती की थी तोहार बहिन। आओ नहीं हम मार मूर के गोड़वा हथवा तूर दिया भाई, तब लइ जाबो। ठीक है, आओ। आवत हम भैया तोहार। बुलाइ लियो। हाँ, और जाओ तू ही लागे। जाओ तहाँ तुहे ऊ अजवरी दाई मिले, सूरज, सूरज घर जौन लड़का लपाई, वही खिया जायु। और ईटा गारा दिहु दिन भर। चल जाई, दई लिए भाई। के जबनिया कितना जोर चल सके, पड़ जाई एक झापड़। का मारत हो? का मारत हो? का मारत हो? मने देह जरा जात हमार, कहा थी का मारत हो? चल घर माते बताई, चल। आवे दे भैया का, हमारे हाँ, चल घर माते। तुरवाए दिए बे। उखाड़ ले तोर भैया जौन उखाड़े कोई। उखाड़ ली है उखाड़ ले जौन उखाड़े कोई। हाँ, उखाड़ ली हाँ, उखाड़े दोनों मिला के। चल घर माते। के हुआ यहाँ? प्रधान। प्रधान हुआ हमारे यहाँ के। दिल लगनी? कहाँ है रे? बैठे थी। पूछो नहीं से काव किहिन ही। कवन करम किहिन ही? कौन? मारी नहीं है भैया मैं। काहे मारे हो? काहे ना मारी? मैं तो कौन गलती कर दी कि तू मारबो? गलती और ना गलती, बहुत बड़ा गलती किया है, उनसे पूछो तो पहले। हेलो, कहाँ मिलन दास भाई, ते घरा चला आओ तो। तू सदिया हम्मे देख के हो रहा ना, कि दूसरे ही देख के हो रहा? तू ही देख के क्या ना? तो हम्मे देख के हो रहा, तब ये काहे कालीवा, कालीवा हमार नाव निकारे ही? और कालीवा छोड़ दियो, एक एक घंटा, डेढ़ डेढ़ घंटा दूसरे के साथे में बतवात ही। कैसे बतवात ही? देखेउ है? देखेन है। है तोरे पास कोनो सबूत? सबूत है मेरे पास। दिखाओ हमें। और इन्हें राखब नाय प्रधान, कान खोल सुन लियो। हाँ। हाँ। मने काहे ना रखबो? शादी ब्याह कर दिया ना कि वैसे भेज दिया ना? कोई कोनो सबूत दिखाओ हमें, तब मानब, ऐसे थोड़े मान लिया। हेलो गोबरा, ते घरा चला आओ तो भैया। सबूत है हमरे पास। है ना? और पूछो अपने बहनिया से, पूछो का की हुए। आओ हो दिल लगना, ऐसे बताओ। का भाई? कुछ नहीं कहनी, हमें का बा मारी। भैया बिगाड़ू, ई कौन पंचायत करत हो तोहरे सब? आओ बैठो तो बताई कौन पंचायत करित है। अरे तो बैठो। बैठे दो, वहीं बैठे दो। बैठो। बता रे, बताओ, इसी बैठ के बताओ। ए, यहीं बैठती ना, का वहीं बैठा गवा? नहीं, खड़ी रहो, खड़ी रहो, बताओ तैं। हाँ, खड़ी रह दो। कुछ का बताएं, तब वही दिन समझा का मामला है, मैं बताओ। वह करहुआ वाला नहीं भूखी बुलाया हो ना। चुप रहा, चुप, बैठा हला काम ना करो, हम तुमका बलकारा तब बोले, हमरे वहाँ पाए हो, के हुए चिन्हा तो नहीं चिन्हा तो। के हुए? एक भाई हुए, या। अच्छा। अब ये प्रधान हुए इनके यहाँ का। आओ चिरौजी भैया, ठीक है? हाँ, सब ठीक है भैया। तो लाओ दिखाओ, सबूत दिखाओ हमें, तब हम जानी। का सबूत दिखाओ हो? ये कहा था कि केहू से बतवात ही मैं। तो बतवात ही मैं। अरे, हाँ? बिलान दास। तो ये तो मने ही होई का इनका, यहाँ कुछ गरम करत हो? ये का खराब है रे? बैठ सारे सी। मामला शांत होए दे, ऐसे हो सारे। ये क्या हुआ हो? यार आओ। चलो खड़ा है, का भवा? ऐसे आओ। कहो बिलान दास, तू हतना बड़ा दोगला हो। का भवा? तू जौने पतरी में खात हो, वही पतरी में छेद करत हो भाई। अरे अब मैं बुझाओ ना, लाल बुझक्कड़ का। हम लाल बुझक्कड़ का नहीं बुझाइत है। ए चाचा, हम तुहैं दो ठो मारो पहले। हम तुहैं आपन जाने। हाँ। कि बिल्कुल छोट भाई का जाने तुहैं। तो बड़ा भाई हमहू मानी। कौनो आज तक कौनो मेर का हमार तोहर बगदा? कब्बो नहीं बगदा, ई कुल तब काहे तू हतना बड़ा हरामी होई जुल्फी राख के हमरे मेहररुआ से काहे बतवात हो भैया? हिसाब किताब से बतवाने हो हमसे, ई फालतू बात ना करो। कौनो सबूत है? दुई हाथ जड़ब और हराई जाबो जूते, जाने रहो बिलान दास। कौन सबूत है तोहरे लिए? कौन सबूत है? फालतू। तोहारी जीत बरनवा अब काम कई गे दोसवा। का काम कई? हाँ, बहुत बढ़िया काम कई गे। वस तो कुकरी न मूतत, मगर तू ले जाओ यही का। के का ले जाई? अच्छा, यही का। कुछ दिखाई तो कि ऐसे लेके चला जाए। गोबरा, चालू कर रिकॉर्डिंग रे। ऐसी बात। बेइज्जत ना करो भैया। बेइज्जत ना करो, तोहरे इज्जतिया का है? गाड़ी में बांस डाल के तब मानी। गाड़ी में बांस के अब्बे नहुक सार का लतियाइत है। अब हमें दोस्त का नाई काम है। खूब घरे आके सार भौजी भौजी करत रहे। चुप रहो, जो सुनो, सबका तो पता चले। हेलो। देखो। हेलो। हाँ, बोलो। का करत हो? कुछ ना, बैठी हन। तू का करत हो? हमहू ये गोहरारन कि कब तू फोनवा मिलाओ, जियरे नाहीं लागत रहा हमार। अच्छा, तो तू ही मिला दियो। हाँ, अरे हाय, घर पे कहूँ गई? नाहीं, यही कहूँ गा है, घरा नाहीं। अच्छा, अच्छा, नाहीं तनी संभर के बतवा करो, नाहीं तो इतना व्यवहारी आदमी हमार हुए। अब जान के तो फिर पकड़ जाई ना। अभी। वही दिनवा देखत रहे हो ना, भगाई दिन था फोन ये। हाँ, हाँ, वो तो ठीक है, ओकर नाहीं दिक्कत है। सुनो हमार बतिया। बताओ। ई जौन करौआ आवे वाला नाहीं है। हाँ, हाँ। उनके कहती भूखी ना रहो ना, हम भाग जा परदेस उरदेस रहब हम नाहीं, हमें का बताए दी। अरे नाही, परदेस ना जाओ, हम रहा थोड़ू ना काली उखट्टी भूखा। हमार पास चलो तो ना जहर दे के मार डारी। अब मार देबो तो भाग जावा जाए कहूँ, जेल हो जाए तब। वो है तो वही वजह से तो पीछे हटी थे ना, तो ना हो तू ही कोनो लगा मरवाए रखते हो। नाही, नाही, ठीक है, अब मरवाई, अब कहूँ जान जाए, जेल हो जाए, ऐसे रहाई दियो का चूतिया आदमी है, कुछ जाना ना है मोबाइल में, ऐसे हमरे सब पे चला करी। हाँ, वो जान थोड़ू ना पावत है कुछ। अच्छा, मोबाइल ये बताओ कि ओकर मुँह इतना काला काला है, एकदम से करिया करिया, ये कैसे एडजस्ट करत हो तू? अरे, अब करे के पड़ी, का करी? नाई देख जात हमसे भाई। तो बताओ का करी? अब का करबो? अब रहे दो प्रधान, बस सुनो, अब कुल ना सुनो। कवन सार एडिट करी था? कवन एडिट करी थी? चुप रहे। एडिट। एडिट किहिस, एडिट होत है साले। बैठो बताई, बैठो बताई थे, बैठो। ए चाचा, दो ठो, दो ठो इन्हों का, दो ठो इन्हों का। रुक जाओ। देख लिया जाए जौन होई तो। जाओ, जाओ, जाओ। ऊपरा हमरे काहे भाव, ऐसे हो, ऊपरा का करे हो? जाओ तू अब। तोरे नसीब में गोड़े लिखा रहा, गोड़ो जाओ। अरे बड़े बड़े मंत्री के भाई हमें वायरल हो जाते एडिट कइके भाई। पहले बतिया सुनो हमार, पहले हमार बतिया सुनो। अब के बिलांता दुइया ठो मार के तो जुड़ते टूट जाई। एक बार जाने रहो, तोहे देख के तो बिल्कुल खून खौलत है हमार। आखिर पंचायत कराया है, मारपीट कराया है? अब बताओ, हमार मेहरारू और यस बात बोली, तोहार मेहरारू यस बात बोल दिए तो बर्दाश्त होई तुसे? नहीं हुई। वही तो हम इनसे दोनों जन से पूछा चाहित है। अब बताओ, का है इनके दोनों जन के इनको करब ठीक लागत रहा? बताओ हमें। अब प्रधान, या खाते से कहाँ ताली बाजत है? हाँ, या खाते से तो नहीं बाजत। या अब बाजा। हाँ। तब वह चीज है। ये तब सारे तैका जब मान लो छिनरई बिनरई करे रहा तो हमरे घरा पाइस रहा रे। ये तैका दुनिया में और कोई नहीं मिला रहा साले। इज्जत बोर दिहो तू अब तनके घरी में यहाँ। का बताई भैया, माई ना मने इतना धन दौलत हमरे हो, और ई देखा तू का कहिस कि मरुआ डारो का काली बा का। हाँ, वो का तो सुनेन काली अब बताओ, हमें मरुआ डारी तो ये दिया बारी बैठ के। का बताई? एडिट करे रहा हुई क्यों? साले अब तमाशा मारे जब चला जाबो तू, तोहरे ऊपर हमार खून खौलत है। और तुहे तो हम गैर मार डारे, छोड़ब नहीं अब। एक बात जाने रहो, मेहरारू तो छूटी जाई, अब अकेले बचब, अब खाली तोहरे पीछे हम दौड़ब। सार तो हम हित माने रहे। हम मोहम्मद मारब, अब बकचोदी करबो। यह रहा तोरे साथे का? नहीं, यह तो सार पूरा पोल खोल दिया। इन्हों तो तोहे हित माने रहे, गड़िया मार लियो कि ना? या तो सोनियार के बैठा देखो। यहाँ सार हरामी है। मारियो, इज्जत डुबो के रख दियो। डुबोई रख दियो। मुँह नाई कहूँ देखावे लाग रखे। ई कहाँ रहा था हो? यही गाँव का लिए रहा थे भाई। इन्हें गौवा खो यार। बहुत हमारे का जमत रहा सारे के। तो तू ही लाओ रे वो घरे वाला। अरे हम घरा लाई बलाई के यार। पूछो अपने बहन से कौनो चीज के तकलीफ पड़ा, हमका द्वारा में नहीं निकले दे रहन हाली। झूठ ना बोलो, पता नहीं कई चक्कर हमें घरे बलाए बलाए मुर्गा मछली खवायो। मुर्गा मछली खवाए ने? तब? मने हमरे इतना अफराद पैसा दे का मुर्गा मछली खवाए रे? झूठा पता नहीं कहाँ। बिगाड़ू देखो, एक हाथे से ताली नहीं बाजत है। वस्तु आई है ना तोहरे मोहरवा पे यहाँ। ई उचित बात कहो प्रधान। ठीक है? अब तू बोलो ना। चुप रहा, बतवा देबो कि बोलो ना। यही गलती है कुल यहाँ। तुम्हें डांटे को तो अपने बहन का डांटो। हम मैं ना बांटे वांटे हो। ए चाचा, हम ना डांटे हो। भगाओ तो। का बे? तू काहे उनके वर से बतवात हो? नहीं, दोनों जन के ओर एक ओर से बतवाबे। नाई, दोनों ओर से नाई प्रधान। हाँ। हमार कहे मतलब ई है कि आपन बहिन ले लिए, हाँ। ले जान। हाँ। और आई के कौनो दिन हिनके घरे अंगूठा साइन करवा ली था, हमार हिनके अब नाई निबही और ना है का हम राखब अब। बस, उ चाहे जवान हम जाए। तो तू केकरे साथे यही सतवा चली जाए। हाँ? यही सतवा चली जाए, हम तो कहते हैं। हमरे सतवा? हाँ। मने हमें मथवा पर चूतिया लिखा, अब भाई हमार तब शादी चूतिया ना लिखा साले, तब तू का वहीं तक मजा लिहो, घरा ले जात गांड फाटा था तोहार। ना शादी भई, ना बियाह, हम दहेज पाइब, भाई हम उन्हें लेके जाबे। का बे, यही खरती बतुआत रही ऐसे, एकरे सथवा जाबो? हम कहूँ हाँ, मेरे ही साथे जाबे, कहाँ ऐसे कहाँ हम तुहे लेके जाब? अरे हमारे दादा रे, यह जरा कहा था कि पटक दे तू छितरा जाओ, ही मरी जाओ तू। बैठो भैया। ना तुहे आवे जाए काहे कहूँ। हम देख पाए भी मुड़ा जाबो करे, सथवा जाबो करती हूँ। बैठो, बैठो, चाचा, बैठो। हम कहाँ ले जाए भाई? तो अभी तक का करे बतियान रहे हो? तो इसे सबसे बतवाई तो सबका अपने घरे लेके जाई। जा वही चीज पर रहा क्या चमच के वल्लाओ। तो फालतू में यहाँ हमें बझावत है सब। यही खर्ची तो बतवात रहे हो। हाँ, कोढ़िया ने गोड़ा हाथों में यहाँ का नाई देख रही। हमें का करे, हम फुर्सत पाएन भाई, प्रधान तू हो, तू हो चिरोजी। मामला हमारा रफा दफा, ले जाओ और चाहे ले जाओ कहूँ नदी नारम बोर दियो, मरी जाए। हमहू नहीं ले जाब। हाँ, अब हमार के? तुहे ले जाए के पड़ी, तू काहे ना ले जाबो? तुहार बहिनो तो लेके जाए के पड़ी, तो नहीं ले जाए कहत है। हमार हक है ले जाए, हमार ना शादी ना ब्याह भे, उनके कैसे हम लेके चला जाई? कैसे ना हक? हाँ। हक ना है हुआ, मजा मारे होता ना तब ना हक रहा। सार पूरे मौजों में बेइज्जत हो जाब सार। ई बहुत नीक काम करे हो, ये हमें तो मरवाई दे, हाँ? हमें तो दगवा देबे रे। निकर गए रहा मुँहा से यार, निकर गए रहा मुँहा से। साले मारब ए। धोखा देवा, कोरिया के मरबो तू। धोखा का देहन, अब हमार तहार जमत रहा जब तक जमत रहा। अब तू जानो भाई, बिगाड़ू जाने, तहार भैया जाने, हम का वो मजा नहीं। तब तो कहा बिगाड़ू अब नजरिया उठाए के तकिहैं नहीं दिल लगना पर। अब जान लिया कि हमरे लिए दिल लगना मर गई। यही मेर बतुआत रही मोबाइलिया में, जौन मेर के बतुआत है अब। तब तो कहत रहे कि हम तोहरे लिए मरी जाब भाई, कह देब, हऊ कह देब। अब तो अब यही समन्वय का कहत है तुहें कि रहबे ना करब तोहरे साथे, ना तुहें लई जाब। जैसे बतुआई तैसे बियाह कर ली। तब जाए चाचा, कह दो लेके निकरे न है। ले जा, हे, ले जा। मारे भीड़ लगाए। ले जा भाग भैया। फालतू का कहती, लेके जाबे, ओका का करबे? हियाँ छोड़बे, लेके जाबे घरे? अब जैसा आप कहो प्रधान जी। तो ओका लेके चलो भाई घरे, तब बताई। ओकर दिमाग ठीक ना है भाई, ठीक है? हाँ, दिमाग जब ठंड होई तब वो कुछ करा जाई। बताई। ओकर दिमाग खूब ठीक है, बगैर दिमाग ठीक के ये इतना बात बतवात रही, बगैर दिमाग ना सही जगह ना रही जब अरे हमारो बतिया एक चक्कर सुन लियो, भले हम गलत हन अम्मा, सुनबो? बताओ। लइ जाए, दुइ चार दिन रही, अपने अम्मा बप्पा मौसी मौसी से मिली भेटाई, दिमाग सही हो जाई, चली आई। वह चीजिया हमहू कही। कहाँ चली आई? यहीं और कहाँ? मने तोहरे बाप का घर हुआ कि साले हमरे में तो उनको हक है रे? कैसे चली आई? ए चाचा, फिर अपने जुगाड़ में है। बिगाड़ो। लाई राखी हम, खवाई पियाई हम, क्रीम पाउडर लाली हम दी और मजा तू मारो। बिगाड़ू, समझो बात का। अब तू होशियार। ठीक है। का बिगाड़ू समझे बात का? जोन कहित है। का कहत है? कहित है ओका लइ जात है, ओका हफ्ता 15 दिन रहा दियो, ठीक है? हाँ। हम नाय राखब, ये लइ जाए ओका, हम ऐसा लिए लइ जाए। तू लइ जाओ। हमार घर खाली कर। घरे लइ जाओ, तो वही लागे बात देखा जाए, जाओ। जा, जा भागे छे मेरे द्वार पर से। चलो। हमरे नजर तो जाओ, हम आइते दूसरे गाड़ी से। मार साले हरामी। बहुत हरामी है साला। यही मेर के गाँव में नहीं रखत हो। हाँ? अरे यार, हमार कौनो भी जा जब अपने माल मार लिया, फिर छुई लिया। मार सारे। बहुत हरामी है यार। जो अपने माले में खोट, तब परखैया कौन दुआ? जब वो हमार मेहरुआ गलत ही, तब ओके बिलान दसो कौन गलती है भाई? सबसे बड़ी गलती तोहार है कि तू देख सुन के शादी नहीं की हो। का यार प्रधान, तू तो सम्मानित आदमी हो भाई, देखा। चलो ठीक है, अब तो जो का नीक चीज बेकार लागत है। चलो ठीक है, अब हम जाइत है, हमें हुआ था दिया, ठीक है? जाओ लिखा पढ़ी कराए दो। हाँ ठीक है, हाँ, आयो। जाए था चाचा, जाए। जाओ।